चल बिट्टी चल, आज तोरे नानी के हियाँ चलत ही। बूढ़ा रहर झगड़ा कइ लिहिन, सोचिन कि नैहरे से केहू आनइ आए तबइ जइहीं। अरे हम नैहर नाई देखे हई, चारई पराग हमार नैहर, हम पैदलइ धौंक देबइ का? इनकर सबका गारी मार सहब का? हे बिटिया, हो बिटिया, चलू ना नानी मामी से। हे बिट्टी, हे देख, हे बिट्टी, चले ना नानी मामी से ना पैसा मांग लेहे, चैन मांग लेहे, कहि देबइ, यहाँ दे तोहरे नानी के हमरे बिटिया गोड़े में चोल्ला बनवाइ दे, नहीं पायल बनवाइ दे। अउर का, ऐसे छुच्छे थोड़उ आउब। मम्मी कहत रही, "साइत होए, साइत", उनकर साइतइ नाई आवता, त का हम जाबइ न करी? अरे वाह बिट्टी, हंसता ननियौरे के नाम पे। चल बिट्टी, चल, फटाफट चली नानी की। मम्मा का त जेबवइ धइते लटकि जाए ना। हाँ, नानी लोगन से ना खूब चफने, नानी गटइये में कैसे मंगलसूतवइ नोच लेहे। हाँ, हमार बिट्टी त कुल समझत आटइ, जैसे हंसत सुन सुन के। अरे माँ लल्ला, एकदम हमरे ऊपर गई बा। गोरैया अपने पापा के पाई गई बा, एतना हम नाई सांवर हई ना बिट्टी, लेकिन मोटैया एकदम टू कॉपी मम्मी। चल, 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 जल्दी चलता, फटाफट चली। नाई कहिन के खोटाइ लेई, कन्नी कब तक एक एक के पलकी हम खोटब जना, हंसुआ से काटे के बाद जल्दी सहराइ जाए। का रे दुल्हनिया? का हौ अम्मा, का चोकरत हू? ई नाई कि खोटाइ लेई, जना इतना बड़ा बड़ा बा, हंसिया से काट देबे, लप्प से होइ जाए। कब ले खोटब रे? अहे, तो ऐसे ऊपर के ले जा, गइया के नाई देने। गइया के नाई देबे, तो है ना आउब। इही के कैसन अम्मा, हमइ ना आउबो? एक सब्जी बनाई दहु और ये एक मुट्ठी दालिम नाई दहु। हे भगवान, हरियर हरियर सब्जी खात खात हमार जीव उबियाइ गयो बा। रोज कहबू सब्जी बनाई दे, दालिम नाई दे, सब्जी बनाई दे, दालिम नाई दे। हाँ, तो केथा बिना बोवा बाटे, अलकी पलकी खाबू, ठंडी में खून होए, जौन डंगरान बाटू ना, मोटाइ जाबू हमरे की नहीं है। केतना खाब अलकी पलकी? केतना खाबू? अलकी पलकी बोए है, मेथी बोए है, कोहड़ा लौकी है, मनई ठंडी में खाता कि जाबे सोयाबीन लिया के देब, तोहर भतार मनी ऑर्डर भेजत हमें रोज। हाँ, सोयाबीन लिया के देबे। हाँ। सोयाबीन बा है तब आजू भरे के बनाई देत ही। सोयाबीन ना बने, इतना पलकी भवा बा का होए? रान परोसी देखत हन, रोज आँख फूटत है, कहीं हमें दे दे तू, ऊपर के हमें दे दे तू, तू सभी नहीं खाइ सकतू। तो खाब ने अम्मा, का रोज रोज खाबो क्या? हाँ। निक लागत है? नहीं ना, निक लागत लहसुन इतना। मरचा नाई के ऐसे ही चुराई के रख दे। इतना नरम नरम बाटे, कौला कौला। बाजार में लेवे जाबू त 10 रुपये गड्डी मिले है, इतना नन्हन गड्डी। चला अच्छा बनाई देबे, तू खाई लियो, हम तो सोयाबीन के सब्जी बनाई। सोयाबीन फोयाबीन ना बने, जौन बने एक्कई बने, सब खाए हुए। तू कतौ से नुमाइश से नाहीं आई है। मन करता है ना मोटका का ढोंगई चाप दी, मर जाए। खोटा जल्दी जल्दी। ना खोटब। हला ले हे जा। ना ले जाबे। हाँ। नैहरे में लागत रोज सोयाबीन खात रहो। बिन बिन मशरूम आवत रहा, तार भाई बाप लिए के देत रहन, वही खात रहो। चीर ले जिउ तो ऐसे ही जराता है, मन करता ना ले जाए वही कोयर वाली मशीनिया में नहा के खचर खचर बाल दे, बुढ़िया के मनई का होई जाए। गड़हा में फेंक दे क्या? गुस्सा लागत, सोयाबीन का सब्जी बनत अच्छा लागत है, जुसई सुसई रहत है, चौले के मनई खाई। का छोटका तू रोज ही लेके बैठी रहत हू पालकी? त का करी, हम अपने मन से नाहीं लेके बैठी रही, जौन बुढ़िया बा है ये के भैंसे से गदहिए से। ई त और जुई उबिवाई धइले हे बाटे हा। भतार पैसा कमाए कमाए भेजे ना, गणी में अपने ना नहीं है, बोए दे हुए 5 रुपये के पालकी लिया के वो दिन भर ठूसत रहा। हाँ, तब का ना देखत हौ, धाने कटाई चलत है, त पालकी बोए दे हईन। अब गेहूं जब बोआ जात, कहीं बथुआ खोट के ले आवत है। गली गली लुक लुकाए के जही बथुआ खोटे। कहते दम होता, दम होता, खून बढ़त है। दमई ले ले त हमने खिरिस्टी भराई दे दे हईन है। हाँ। ये पुराने जमाना खाए से लीलात, हमने से लीलाबे ना करतई। हाँ, कहीं जोन्हरी के रोटी बनवा, मक्का के रोटी बनवा, हमार जीव भी आई गो अभी घरे में। तब का ना, नैहरे मने चूल्हा के मोह नाई देखे रहो, यहाँ आए के दिनों रात चूल्हा, दिनों रात चूल्हा। सिलेंडर देहे बा हई हमार बाप। मान ला दीदी, तोहार बाप नाई देब उतना ना। ताने मारत हूँ है? नाही, उ नाई कहता ही, आय बेखे सिलेंडर, ओनहु के नामे से के सिलेंडर बा, उ नाई भराई पावत ही ने। औकात त बटबे नाई करा सिलेंडर भरवावे बिना। बारिश में कहीं करे मुआ लेहे आवत है, गुस्सा ही लागत है। मन करता फेंक देई। हमरो न जीव बियाई गवा बाटे है। तोहरे भैया फोन लगाई कही का तोहरे माई करतूत। का कहबो, वो ना सब वो ना एक साइड लेई ही, हाँ, भैंसी तब के। काने गाड़ी के पीछे, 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 पीछे लगा रही माई बाबू के। हाँ, तब हमार सब एक तो सुनवैया ही ना है। बस सोवे भी ना ही तो सोना बाबू करही। नदी गाड़ू लोगे। उही लागे ने, हुचो से मारे ये खे। देवर के रोज मारत हुताऊ चल्लात हेन। तू ते और दीदी मारत हुताऊ। चला बनइला जब ऑर्डर दइ दे हइन त। हम त खाबो ना, रात का खोंटे हइन ना। तोहने कहा सब्जियो बनाई ना आवा, दालिया में ना आई दे, बतावा। अरे राम रे के राम। खाए? मत डालो दाली में, और खूब गाढ़ी दाल बनाऊ त आज घींच के खाबई। ई धनिया बोए बा है बुढ़िया, चटनी, भात और दाल। हम सबे खाई ले, उन्हें जोन्हरी की रोटी और ये पोई के खाई दे। तब का ना सही रहे। हाँ, लहसुन मरचा ना आई के। सबेरे सबेरे पूजा करके उते मन ना जीव जरी गवा हमार। अरे दीदी, ये एक हरियर किरौना। अब मत काट। काट देत है वही में। जना हमें सबके खाए के बा हई है। बाड़ू एकदम फुहरई यार तू त। जना हमें खाई बा है फुहरई बाड़ू, वैसे ही रख देत है जने किटकिटाबो कर। दसई दिन में ना गेहुआ बोए के सीजन I जाए। हाँ, तब का ना बे धान पिटान ना आए, तब से कहीं जा ट्रैक्टर बोला लिया, वो नोट दे दे सब जने के। तब का ना, और बाहन जवन ना परदेस चला जाई, 1 रुपया भेजते ना आए कि सौखे सिंगारे बिना भेज दे, पूरा अपने माई खाता में। हाँ, तब का ना भेजी ही ने, गड़चट्टे ही है ने। या पिन लगावे के पिन ना आई बा हई है। अच्छा, हमार ले ले हो तू, तू ते और मंगतिनियन की नाई रहत हू। जाए दे तू, अब बूढ़ बुढ़ापा होत है, धीरे धीरे का पिन लगाई। कहत है दीदी, रोज मुर्गा चोथत ही ना, किरौना खा लेही त कौन बड़ी बात बा? सहिए कहत हू। हाँ, का मुर्गवा किरौना नाई खात है क्या? हम चीर चार देत ही। तू तो छोड़ दे हऊ, और जब से हम सबे छोड़े है तब से बुढ़िया रोज, हाँ, रोज संझा खाने मंगई ही ने। का रे दुल्हनिया, बोकड़िया कब से चिल्लात, कुछ नाई देव का? चिल्लाए कपार नोचने आवता। अरे। अरे बिट्टी ताई। हाँ। अरे राम हो, नातिन हमार आइ गई, निहाल होइ गए हम। का रे बिट्टी, आइ गए ननिया रे? का रे बिट्टी, पगलान उगलान है का ताई? का भा? साई तो इतना आई बना, तब से तै दौड़ी आए। साई तो तोहर बनता ही ना, ने 2 महीना से देखत ही है, आई ना, सब खुश रहा, बेटवा होए, बेटवा होए, बच्ची बा पेटे में, बच्ची बा पेटे में। और जब बिट्टी होई गई तो सास, ननद, देवरानी, जेठानी, सबका फाट छितराई गया कि एक जनी और आई गई। दबाई गई। हाँ। पाथर पानी पड़ गया उनके सब। अब बूढ़ा हमसे आज झगड़ा कैलिन है, कितना उटका पुरान करत रहिन, ताना मारत रहिन, तो हम अपन लेहे बिटिया चली आए। तो बिटिया, तू बहुत गलत करू है। तू बताए हो तो फोन कइके, हम शायद पंडित से पूछ ले, भेज दे तोहरे भैया के। अरे, यही महीना में सैते ही नहीं, तो का मम्मी हम अउबे न करी क्या? दे, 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 बिट्टी के लइके चली जाई, लौटी जाई। नाही भाई, हऊ तो रहा, हम ना कहत ही। हाँ। लेकिन तोहे बतावे चाहत रहा एक आखर, हमार बुढ़िया झगड़ा करे बा, तो हम पंडित से शायद पूछ के भेज दे, अब लगन चलत रहा, जैसे इतना दिन मारगारी सहू, वैसे 1 महीने औरो सह ले हो तू। देखत है मम्मी, बियाह नाई भा रहत, खूब हमार इज्जत होत रहा। जैसे बियाह होई गवा बना, तू सबे सोचा तू कब खेद देई। अरे नाही बिटिया, जितना बेटवा के हिस्सा बा, हक बा, उतना तोहरा बा। हाँ, कहे के हवाई, हाँ। हमार उतना हक बा। दैत न देबू कौनो कोने एक बिस्सा। इतनी सुंदर के नातिन मिली बा, बतावा ले, इनकर सब एक छाती गरुआता है। दे दे हमें नतनी के, हम अपन बियाह गवन करब। हाँ। कन्नी का है, सब बेटवा बिदा मरत है, बेटवा बड़ा होइ जात है, मेहर पाए के उलट जात है, न पूछे न आछे। बिटियन त बेचारी 12-13 साल क होइ जइही, तबे सढ़वा टिकोर करे चालू कर देही। बहिनी रे, एक लोटा पानी दे दे, तब हम तरी गए। हाँ। वही हाल बाटे। ए, तै घबरा जिन, एकरे नाम से हम जीवन बीमा खोलाइ देत है अबहीं से। हाँ। अबे 6 महीने के बा, 2 लाख रुपये धरब एकरे बियाहे ल, कन्नी केतना होइ जाए, 10 लाख। हाँ, ठीक बाटे है। लेकिन मम्मी, भौजइयन के जिन बताए, जर जइहीं। चुप रह तू, उन्हन रड़कटे जब जनही तब न। उन्हन तो जानत हूँ, एक के तेरह लगाई है, वहाँ देख ले, छाती गरुआई मम्मी रे, रात की झगड़ा होइ गया रहा बुढ़िया से, खाना वाना नाई खाए है, जाने भूख है, दौड़ी आई है, जो कुछ बनवाओ दे बिट्टी के हम लेहे रही। अरे बिट्टी, भले याद दिलाए दो, पालकी बनवावत रहे, उन्हन छनछनात रही, वही में रुको, पनीर डलवा देता है। हाँ, पनीर। का रे दुल्हनिया है। जा, जा, वहीं है, जिन चिल्लो। चिल्लाता ही और पानी भेज। हाँ, कह देता है। हाँ। हमार बिट्टी नानी से चैन मांगत का? चली गई। ए बिट्टी, अब हाँ जब तोका ना गोदी में तोर मामी लेही ने, चैन धइक लटके, और जब तक चैन धइक लटकबू ना, ना सोना ना देही, तब तक हम तोहे उनकरे कोरई में ना देबई। हम त आगाही मार देबई, मामी से चैन ले का बिट्टी, मामी से चैन ले का। मामी ले जइही डेरइही ना चैन कुछ त देबई करिही कि नाई बिट्टी? बहुत चतुर है तई, एकदम हमरे ऊपर गई है, बहुत ध्यान से बात सुनत है तई, गादर नहीं त। अब बड़ी हऊ, अगर रच के बापे गऊ ना त एकदम कटहिए डंडा से मारब। हाँ, हमरे ऊपर जाऊ माँ गुड़ुई। वहीं रहे खूब अललात रहे, यहीं नाई अललात है, यहीं खेलवा रहन ता। वहीं रहू त अलला अलला कइ देत रहू, न बनवई खाई देत रहू, न कुछ। यहीं तोहरे रोवइये नाई आवता। रोव जौने सब कोरा ले आई। रुक चकोटी काटी। हला हला चकोटी काटे मावा नाई रोवत अहिन। रो रे, रो जौने मम्मी आवे ले। भैया चैन ले का बिट्टी माँ चैन ले मामी से रो। अब ना रोवाई आए, गदरा ननियौरी है बिन मरत रही ने। सीधा बोला ना ननियौरी आवे बिन बौरान रहू तू। हाँ, रो, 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 रो ये, रो। ले, चुप होइ गइन। इतनी नौटंकी बाज बई बिटिया हमार। हाथ महतरिया इतना नौटंकी करत हत बिटियवा के, देखा चुपाई गइन। चपाई गया तुरंत ही ना, आ कहि के ललाई। रची छन छनो बिटिया, छन छनो। त मैं कहि देबै, माँ बिट्टी नया नया कपड़ा भी दे रोवता। गई हन पानी ओनी ले बिने। आई तनी जल्दी जल्दी कट तू बहिनी, हमरे भूख लग गवा बाहई है। कहाँ चोखई बा है चक्कू, ये के बड़ी चक्कुओ का ना लेता आई है। करे दुल्हनिया, पलकिया चिराइत नाई गे, बनैत नाई नाई। ई का करत है, है? अच्छा, अबे चिरतई है, हैं? हाँ, तब का ना? चिरत है। बढ़िया की है, नाई बनाए, हम तो डरात रहे, बनैत नाई देहु, चुरत नाई गे। एक काम करू ना, यही में पनीर नाई देहु, पालक पनीर बनाऊ। हम बढ़िया बनाऊ, रची चटकोर, तेल मसाला रची नाई देहु, साइगर के गरम मसाला जनाए। हाँ, अम्मा काहे नाई बनाई देबे, ने तोहई बनाई दू, तू नीक बनवा तू। अरे अम्मा प्यारी अम्मा, सूरज भगवान के हर सुआ रहे छोटकी। हाँ, बनाई ना मत जाऊ ना। हाँ, ठीक बा। अरे बाप रे, पनीर, पालक पनीर बने दीदी। हाँ, छोटका कितना नीक नीक बन, एकदम मस्त का बनाओ, पूरी बनाई दू ना। हाँ, तो हाँ, तो करउबे करबू कमवा। अम्मा कहिए से हमरे सबके बारे में सोचे लागिन बहुत। सुधर जातिन तो सही रह। दिन रात उनकर गोड़ पकड़ के बैठी रहित हम। सुधर तो छोटका हमार काम करतिन। मतलब गोड़ दबाइत अम्मा के ना, तो खाए के मिलत रोज रोज। हाँ, तब का ना, अम्मा बहुत अच्छी हैं, लेकिन हम सबे बहुत बेकार समझत रहे ना। कितनी प्यारी है ना अम्मा, अपने बिटिया के नहीं सोचा थी हमने के अब। हाँ, तब का न। इतना पूजा पाठ करे लगत हटे, भगवान फल देता है। हाँ, जा तू और पलकिया ले ले। जा खोटिया जा। ठीक बा भाई। हम सबे अम्मा के बारे में झूठा ही इतना गलत सोचत रहे। कितनी अच्छी अहिन हमार अम्मा, आज कितना दिन बाद पनीर मंगावत अहिन है। खूब चभाक के खावे छिनारी के, गोड़ ओड़ अब मीस देवा करब, हमरे सबके बारे में सोचे लगी है अब अम्मा। बिटिया के बुलाई पानी पिए, वहीं बैठे हुए बिटिया लेके। ए बिट्टी, आओ यहीं। आवत ही मम्मी। आओ, यहीं बैठ के पानी पियो। वहाँ का बैठी है अकेले? अरे अम्मी, ले का? दे हमें नतिनिया के ते पानी सानी पियो। इहू के ले जाए दूध सऊद गरम कई दे, पियाई दे। बहुत दूध पियत है मम्मी, दिन भर ओदारत रहत है हमका। अब पियाई दे, ऊपर के पियावा करा, 1 लीटर बनवाई देबे। तू पानी पिए बैठ के। हाँ, होई गयो दुनौ पतोहू की नैया तोहू ना, का करे मीठा उठा देबू। अरे नाही बिट्टी, तो कभी न चोराई के धरे रहे स्पेशल मिठाई। अब हाँ उन्हन जानत हो, देख लेते तो कहीं के कभी न मिठाई चोराई चोराई धरे है वो, इतना धरे है चोराई के। अच्छा ठीक बाटई है। ये तो पसंद बाटई। जानी थे मीठे उठा ज्यादा नाई खातू, छेना उना, गुलाब जामुन उमुन। तो सोन पापड़ी चोराई के धरे है 1 किलो लिया के। जानत हो, बा खुल्ला धई देई ने, 2 दिन न चले हमरे घरे, जवन छोटकी बा। सड़म्फवा। हाँ, जवन नागिन बाटई, चोराई चोराई मसक न्याय अंदर अंदर, पता ही न चले। हाँ, मिठाई कितना अरबा, पूछा मत। ई बिना हम धरे रही थे, नात कबीला आवे, चार जने दुआरे आवत हन, बेइज्जती करवाउब का आपन? ताला कुंजी धरे रही थे। बिटिया के टोपी लगाए हऊ, कान खुला बाटई, ऐसे ठंडी लग जाए तो सिथाई जाए। सिताई जाए। मम्मी रे, अब लड़कियां ना पैदा करब हम एक्कौ। काहे के? अब हमरे दूठ भगवान बिटिया दे दिहन, हम खुश सही का। बेटवा गोरत गोरत एक दर्जन बिटिया होइ जाए, हम ना होउबई। अरे, तो बिटिया, एक ठे बिटिया हमई दे दहू, एक ठे बिटिया तो ले लहू, ओसबे न करही, हम करबे। एक तो इतना पिरियात है, नर्सिया कहे और प्रेस करो, और प्रेस करो, प्रेशर दो, कोशिश करोगी तो हो जाएगा, कहे पुश करो, पुश करो, काखत काखत हगी मारी, हम ना होउबे अब लड़किया बच्चा। अरे बिटिया, सबके पिरियात है, तू भाई रहू तो हमें ना पिरान रहू का? उ तो ठीक बा, 5-6 महीना की पेटे में रही, आदमी छुछुआई लाग। दरे दरे जाए जाए बहरे बहरे मुँह मारे लाग। जाए तो जिन पैदा करू, हम तो कहत है अब बंद करा दे। हाँ। सबसे बढ़िया। हे मम्मी, ठंडी बा, आऊ वही समय पे इही हमारा ऑपरेशन कराई चला दे। चोरी से कराई दे, का उसे जान पाई। कह दू होता ही नहीं है। बूढ़ा हमार कहीं हमरे यहाँ ऑपरेशन करावे के जरूरत नाहीं ने, जितना होई उतना होई दे। हाँ, तो बुढ़िया का कमाई खियावे के बा, उ तो कल निपुर जाए। कुल डहन तो होइबे ना करे के। उहे चीज ना। महतारी बिटिया मैचिंग मैचिंग पहन के आओ। हम सबे हमेशा ही मैचिंग पहनित है मम्मी, भौजइये ना जानतीन का आई है। नहीं, उन्हन के का बताए, जानता हूँ, वहाँ पीढ़ा पानी पत्थर पर जाए, तो जौन बनवत हईन ना पनीर अच्छा से, उहो न बनाई, घोर देई। हाँ मम्मी, सही करे। थोड़ा बनाई देवे दे, तब आवई देखई। पनीरिया अबई कहे है ना, अपना बिना बनवा बिना तो बड़े मन से बनाई देई, खूब नीक का। और जब बन जाए तो हम तई मसक देब, उन्हीं से बचबई न करे। अब हम जान जाई बिटिया अइबे पनीर बनत ना, तब तो घलघलवा पानी नहीं देई एक लोटा। जानत त बाटू उनकर सबके आदत। अबले हम सबेरे कहत रहे पलकी दाली बनाई दे। का? चूड़ी? बनाई दे। चूड़ी पे लेबू, चूड़ी ले माँ बिट्टी का? अच्छा। अरे बिटिया, तो हम चानी के चूल्हा दे देब जात कहीं। काहे घबरा ना हो। कहू के नाई परा मम्मी, समझ गई। चानी के चूल्हा बिटिया, नतनी बिने बनवाऊ, पायल बनवाऊ, करधन बनवाई देब। जब बड़ी हो जाए रच के सोने के काने में डाल देबई। बड़ी का होए, अबहीं से बनवाई धज मम्मी, महंगाई इतना बा, बड़ी होए तो महंगाई बढ़ जाए। रुपया महीने में पेंशन आवे 3000 के, 3000 धरे है अगले महीनवा के, 6-7 हजार में तो आइन जाए काने में के नाम के। अरे मम्मी, 6-7 हजार का आगे चार ठे जीरो लगाओ, 70,000 का। अच्छा। हाँ, 70,000 खूब निक झुमका बनवाई दे। चलू अपने मन के ले लू, जौन लेके होए। हाँ, तब का। देख मम्मी, तै बे जिए तै ले लेब त नगदै बे, बिहान तै न रहबे, भौजइये आग नाई देही, जर जाबे। अरे मर मुर जाबे, कुल ननद लेही। इतना घर दुआर बनवाई दे है, इतना पैसा कौड़ी धरे है, 10 लाख जमा करके का होए? कुल ननद बांट बांट लेही, का बिटिया के हिस्सा देही। महका त ना। बहुत तेज। हे मम्मी, तै खेलाओ बिट्टी, हम जाई देखी बन गए बाबा, जाई देखी भौजइये का करता ही। हाँ, जा, मिल ला। ए बिट्टी, ये नानी के लगे खेला ना, यहीं आई रड़वा रोता नाई ने, वहीं रही हमेशा ललात रही। इतना बोलत हऊ, कान जर गया बिनकर सबे के, सुनात नाई ने कि के दुआरे चल्लाता। इनका वही सब दोनों जनी हाथ नाय रही हैं दिन भर, एक ठे बकरी बा, केहू जनी नाय कोर पानी नाय पावती, दिन भर चिल्लात रहे। कतौ यहाँ आमे के पाती तोड़ के ना आउ, कतौ वहाँ नीमी के पाती तोड़ के ना आउ। का मजाल बा कि एक टौकी तोड़ के ना हाँ, तो कपारे पे चढ़ावा का करबू? जाई नाई दी क्या बकरिया के? नाही राज, हम डाल देबे बिटिया। अउ दुपहरिया सोवै सीखे हाथ गई। परोसे परोसे नचिहैं, अब 12 बजे रात ले, फिर जइहीं, अइहीं तो 12 बजे सोइहीं, तब बतावला, दुपहरिया में उठत जात हइन। चल, अब हम आई यही न, दुपहरिया में उठी न, बने खाए के माज धोए के धई देब, तो चाट के रह जइहीं। 9 बजे तक चाय मिल जाए, तब धन्य माना। हे मम्मी, हले, जहाँ नाय रहे, वहीं नाय ली, वहीं सेफ रहे, गरम रहा। हाँ, दे। दे, पानी उनी नाय पूछ के। हाँ, देखिए, सब का देत ही। ठीक बा, चल, हम जाता ही। चल बिट्टी, भले चली आओ बिटिया, हमरो टाइम पास होइ जाए। अब गुड़ुई एस बिटिया बा, ऐसे नान के हमार बिट्टी रही, जब भय रही तो तब से तुहू ऐसे आई गयो। काल तोर महतरिया ललान रही रे, लार चुआवत है, लागत कुछ खाए के नाहीं पावत रही क्या? इतना पढ़ाई लिखाई करे, हमार माई बाप पैसा लगा लगा पढ़ाई लिखाई देन, सोचे ना रहे कबो कि गोबर उठावे के परे, कांचे के परे। किरौना कुल भिन भिनातन, कैसे उठाई? घिन्नई लागत है एक झउआ ले। एक त इहउ मायने, एक झउआ हग देही, गुस्सा लागत है। वहाँ हग देही, यहाँ हग देही, वहाँ हग देही। अरे भौजी ताई। भौजी। अरे दीदी तू? एस रिएक्शन देता हूँ जैसे डायनासोर देख लिहू। तू कब आऊ है? तू कब आऊ? हमें तो आधा घंटा होइ गया, तोहरे सबके पता नाई ने। हाँ, तो पालक पनीर बनवे में बिजी रही भौजी हमार ना। अच्छा, एकर मतलब एनही भी तो बनत का पालक पनीर? तबे बुढ़िया कहिन रही है, हमने के लाग के हमें भी द बनत। अच्छा, बा तू सब धान ओन कुल काट ही ने आऊ, तब हम आए। इही के नाते त इतना दिन सावत नाई रहे, चलत त काटे के पड़े। हे भौजी, कहत ही ना, हरियर धनवा भेज देते, थोर के चूरा कुटाई देते। हरियर नाई बा है धान, कुल झुराई गवा बा है। अच्छा, त भेई उठे ना झुराई गवा बा। एक दइया चुरवा कुटात खात रही, तब से खिचड़ियल माई एक बोरा भेजबई करे। नहीं, अब ना पोथा होई, अबे बटाए ओटाए पहले भेंग जाए। चला ठीक बा, जाए दे, तोहसी कहबई बेकार बा। हमहू झूठे कुकुरिया सन इनकरे सबके आगे मुँह खोल देहे। जानत नाई है इनकरे सबके करेजा नाई ने। माई से कहब, माई तुरंत 1 कुंटल कुटाई दे। चल भौजी, तब जल्दी से खनवा दे, भूख लग गवा अब हमका बड़ा जोर से। जा काढ़ के खा ले तूने। पक्का? तब जिन कहू पनीर बीनी ना, तुरंत जा। अरे राम हो राम, बुढ़िया कैसे जान गई कि हमार बेटिया आवत है? अरे मोरी माई, पनीरिया, पनीर, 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 अरे मोरी माई, पनीरिया, दीदी हो, पनीर, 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 हमार पनीर, पनीरिया का भवा कुल? पनीर, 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 पनीर। अरे छोटकी, का लड़किया भाई, यहू रोवत हू है, आ पनीरिया दा खाई जाई। अरे माई हो। ला खाई ले, ला, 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 ला खाई ले। अकेला कुछ चाबी ना है, इतना मेहनत कइके बनाए रहे। मन करता ना, यही कराइए लोका दे गड़हा में, गुस्सा लागत है ये। अरे राम रे, करे तोरे लाज नाई लगा बे, बुढ़िया नाई खाए बा है, चाबी ना कुल। त हम नाई खाए हा, हम त भूत आ खाए ले गवा। अब आ ढेर बबलू दीदी पट्टा से रख देबै। कैसन पट्टे से धई देबू? खाए लोग रे बाद चोरी, ऊपर से सीना जोरी। तू जानतू ना क्या महंथरा आई हईन? महंथरा? हाँ, तब का ना मोटका आई हईन, माँ पूरा पनीर खाए लाई हईन। चुप, पहले बताओ दीदी आई हईन का? हाँ, तब का ना, ओ ना आई रही ना, तब आई, तब अम्मा कहा ताई ना पनीर तबै तो कही भगवान, सूरज भगवान आज केहर से हुआ हैं, जौन पनीर मंगाई दिहिन बनवाई बिना। हाँ, पनीर ना मंगाई दे, ई क्या ना बिदा। हे, खात होई, हे, पूरा कढ़ैया बाहर लाई चली गईन। आओ, चल देखा जाए, बचा होए का आँखी मार लेवा जाए। चल, छोटकी, चला, चला, चला। ए बेटी, हम आओ रच के चटा। हाँ, अपना बाहरे जात हईन, हमें ना चटावत हईन। बड़ा मस्त रहा रे मम्मी। एकदम मजा आई गया। अब कहाँ बा जौन तोहे दे चाटे बिदा? अरे राम रे राम, पूरा करहिया लिया भर दे हैं अपने बिटिया के। हाँ, तो कहाँ से हमने पाई? हाँ, अरे राम राम, हमार पूरा पनीर खा ले जाओ ना दीदी। आ तोहे एनही सबके कहे मम्मी कि निक्यार के दई देत, कहत हईन है ना कि जा लइके खाई ले, त हम लइके खाई ले है। अरे तो दीदी हिसाब से खाई चाहे ना, घरे में और मनई है ना, हमने जाई कराही चाटाई। तो भले खाई लेस बिटिया हमार, खा मोहना चिपोट देता हूँ, कुल जनावता हूँ। नाक लड़किया भाई हैं, इन्हें दुआरे बैठ के खियावत हूँ, कवरा डाले चाहत रहा ना। मजा आई गयो भौजी, काऊ नाई रहे रे, गजबाई टेस्ट रहा। बोलू तो जी ने, हमें तो वहाँ कपार फोड़ देबै। और केहू ना खाता है क्या? तो है बिदाई रहा है, उतना पालकी रहा, एक पौवा ले पनीर रहा है। हाँ, तबे गरम मसाला उसाला खूब नवाए के पतोहिया मार बनाए रही निक के बिटिया। हाँ, जीव तो जार दू पतोहियन के। चला, तू सबे भियान पालके के बनाई लो। आज तो बनाई ले, अब तो हम खिया दे, तोरे बिटिया खिया देबा। हाँ, तबे तो मैं गरानीन है, पनीर लियाई लियाई बनवाई दीन, तबे तो हमने कही, हमने बिना पनीर कहाँ से आई गवा? हाँ, तब का ने रोज का अपन पालक साग बने, साग बने, दाल बने, आज के सन पालक पनीर बन गया बा। सोचे अम्मा हमार बड़ी नीक होई गई है ना। चुप रह जा तू भौजी, वैसे बात बा एक नंबर के बनाए रहे तुन्हन पालक पनीर, आज तक ऐसन नाई खाए रहे। भौजी, रच का और मिले? हाँ, लियावत ही ने। हाँ, लई आओ, लई आओ। लागत चोराई धरे रही कढ़ैया में, एक तो कुल हम लेहे आए रहे। दे, दे। ला, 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 भर ला, भर ला, भर ला, भर ला। ई का करता है रे? ई का करत ही है? जौन ना करे चाहे ना, उहौ करब, जानू न्याय। तो है सब खाना भर ले, तू काहे ना अपने में? मरते काहे नु करइए उठाई के? इतना मार दे का, बहुत इनकर दावा बढ़ियो बा। ऐसे ही करइए उठाऊ ना, ऐसे मार के वैसे मुँह फाट जाए। हे देखा दीदी, नैहरे माइक ना ज्यादा बिरई मत देखावा जानू। हाँ, एक बिटिया बा है। चल्लात है, चोकरात है, सुनात ना है, पालक पनीर खाते। जब ओकर गाल बहे ना, तब पता चले। बिट्टी कैसन रोवत है? जो बताई। मामी से चैन लेबे का? ठीक ठीक बोला करा रच के। मामी से चैन ले। मामी आग ना दही। हाँ। जाए दे, लड़का हउए है, नहीं तो का का बोल तू सब कहाँ कुछ छोड़ते ही हो, देखत है मम्मी, ऐसे बढ़िया तो हमार ससुराल ही रहा, सास चार बात बोल देत रही, सुन सही के रहे होइत, यहीं तो दू दू जन के बात सहे के पड़ता। के बोलाए रहा, के बोलाए रहा? बताओ तू, तू बताई जा। बिन बोलाए चली आई, न साइत बना, न कुछ बना, बिटिया लाइके दौड़ी चली आइन है। अच्छा, हटा, जा पानी लेके आवा। पानी नहीं, आग ना देब, चार चूल्ही जानू नहीं आई। जा तो वही गड़हवा में कूद के बुड़ के मरी जा। बहुत आई। अरे बिट्टी, हम गिलसिया में पानी धरे है, लेते काहे न? आ निचवा। या बा तोरे लगाई। देखत ही, जीव तनहन जार दिहिन, काऊ पानी पी। चुप रह, जीव ना जार दिहिन। काली से हम बनाउब खियाउब तोहे, तू का टेंशन ले हउ? हाँ, ठीक बा। ना राड़न के पठाई देबे, नैहरे जइहीं, विदा कइ देबे। एकाक मिली के रहे माजे धोए के, हमरे ऊपर कुल परे। हाँ, बड़की के रहे देबे, वहीं छोटकी के विदा कइ देबे। हाँ। उ ढेर के कंटाइन बाटे। हे मम्मी, चल, चल, नमकीन उमकीन धरे हो तो देखाई। अरे, जनाना वेफर लियाई है, नमकीन, जनाना? कुल धरे है। जनाना वेफर का होत है? अरे, उ जौन इतना बड़ा बड़ा केलवा के वेफरवा होत है। बनाना? हाँ, बनाना। ओ, हम कही जनाना नया आइगे का। चल, चल, आओ, चली। चल, जल्दी चल।